अरे झिंकुआ के माई, कहाँ गए रे? निकल, ए निकल जल्दी, कहाँ गए? का हुआ है, ये काहे बिना चिल्लात है? अरे घरे में बैठी है, जा फटाफट हमार टिफिन ले आओ, हाँ, और हमारा अंगौछा ले आओ, हमार नौकरी लग गई बा, हाँ, समझे? हम जाते हैं कामे पे। का कहत है, तू काम पे जाते है? तू काम पे जाबा तो घरवा कमवा के करी? अरे यहाँ ठंडी में बैठका पड़ा बा, जात ही कई लेबै, हाँ, 400-500 मिल जाई, काटत बा का, हाँ? अब दो चार छह दिन तई कइ ले घरवा काम, हाँ? हाँ, सही कहत है, दिक्कत तो नहीं बाटे है, रुका हम टिफिन लेके आवत है। हाँ, हाँ, ते बढ़िया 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 आइटम भर के ले आओ, हाँ, समझे? ई मेहरारू से तो जीव उबियाई गवा बा। कामे धंधा न जा, त कहे कि घरे खाली फोकट बैठा है, मुफ्त की रोटी तोड़त है, फलाना है, ढिम्पा है, हाँ, डाहत रहत है। आ जब काम मिल गवा बा, काम पे तैयार होइ गया है, तो ओलियान में भी तुहरी में पता नहीं का करत बा। कहत है कब से टिफिन ले आओ, टिफिन ले आओ, दे देते टिफिन, अंगौछा चला जाए, 200-400 रुपया कमाए देत, हाँ। जब धान धान कट गवा बा, हाँ, बतावा ला, गेहूं सहूं बोआइन गवा। अरे झिंकू भाई, कहाँ गए रे? टिफिन पैक कई गई बा कि भगोले भरे गए बा? हमका लगा कहीं भतवा वाली बटुइये तो नहीं भरे जात बा, हाँ? अरे अउबे, अरे अउबे, नहीं हम जाब ना, समझे नहीं, हाँ? नहीं, नहीं, तू हियाँ रहो, रुका जिन घरे, जा ना, काम पे जा, ला टिफिन। अंगौछवा रे? अरे कौन अंगौछा? अरे एक ठो रहन ना उज्जर उज्जर, हाँ? अरे ऊ अंगौछा, अरे कलिया हम देखा हा, कुकुर फाड़त रहा, उही पिछवरवा। बड़ा निक करू देख लिहू है, हाँ? अरे ओका रखे रहे कामे धामे ले रे, हाँ? ओका छोड़ नहीं सके। जहाँ कहूँ से घूम के अउबा, मरे पसीना कोई पोछे रहबा, कोकेट कई के वही फेंक दिए रहा ऊपर छानी पे, आ कुकुर लई गवा है। अच्छा बा कुकुर तो बेहोश नहीं बा, पछारे धोए के रहत नहीं तो का। अच्छा ठीक बा, पंचायत ना कर, समझे कि ना, जात है बिना अंगौछे के, बस और का। चल भैया चल। अरे गाँव वाले, जात ही आज हम काम पे, हाँ, अब जिन कहा कबहूँ कि बैठा है, हाँ, घूमत रहत है, हमरो काम लगा बा, जात ही कामे पे। अरे के बा हो? अरे सुखवा, कहाँ मर गया सारे? अरे सुन ले, जात ही आज काम पे, हाँ, हमरो काम लग गया। अब केहू भाई बोला जिन सारे वगैरह नहीं, पटक के मारब, हमार काम लग गवा, जात ही नौकरी पे। हाँ बनवारी भैया, दूध बेचे निकरा हा का? अब आओ सारे तहिन के हेरत रहे। अबे हम जात ही कामे पे, हमार नौकरी लग गई, समझे? अब तहिन के हेरत रहे कि हम बताई रही तोका तब जाई। ऐसा ना हो कि बतावे के चक्कर में नौकरिये गंवाए देव, देर हो जाए, समझो? जल्दी जा, हाँ, नहीं दूसर मनई रख ले ना तो लौटाई दे। तू सारे एक नंबर का पनौतिया है, हाँ। अगर काम न लगा, लौट आए तो कहा तही मुर्दही गणासे से काटब। जा, जा यार, काम करा। हाँ। अरे चली डहरिया तो कमर निहारे केरनवा वाला ना, कि ढोड़ी पे गोदल से गोदनवा, भौजी गोदनवा वाला ना। हेलो, हाँ रे विधायक जी, हाँ, हाँ, ठीक बा। अरे पहुँच जाबे। मालिक, ए मालिक, ऐसा है विधायक जी, हम पहुँच जाबे, बाकी बीडीओ साहब को समझा दें, हाँ, हाँ, और जौन हाईवे वाली जमीन है, हाँ, ओमे तो ढाबा खुलवा देबे, हाँ, आए तो है ये पैसा, और नहीं तो का। एक बार रखा था, काम लगवाए है। ए मालिक, का है? हम कहाँ आए गए? काम कहाँ स्टार्ट करी? कौन काम? अरे मालिक, बातचीत भई रही, काम के लिए बुलाए रहा। ऐसा है, कितनी जून बुलाए रहे, हाँ? 8 बजे, 9 बजे आवे के जून बा, आया है तो 11 बजे, हाँ? हम दूसर लेबर रख लिया, हाँ? जा अब तू। अरे मालिक, ऐसे जिन करा, अरे, ऐसे जिन करा, कम से कम आधा ही दे दियो पैसा, और का करे दो आज, हाँ? अरे का भा ना, पहला दिन काम लगा रहन, तो पूरे गांव में हम बतावत के आए हैं, जात ही काम पे, जात ही काम पे। इतना दिन बैठा रहे मालिक, हाँ? अरे 10-20 कमाई दे दियो। अच्छा है, टाइम नहीं बा, मनई लगाई दे। हाँ, जा अब तू। जा यार, जा, खोपड़ी मत खराब करा, हाँ? अरे मालिक, तोहरे हाथे गोड़े गिरी। अरे, अरे, आज कमवा लगावा दे। अरे, ज्यादा मनई रही, जल्दी काम हो जाए, ज्यादा काम होई। नहीं, नहीं, तोहरे जैसा निठल्ला आदमी के ना हम पहले नहीं पहचान पा रहे। हाँ, बोल दिया, ऐसा पहचान पाए। तू एक नंबर का कामचोर है। जेका काम करे के रहत ना, टाइम से 10 मिनट पहले पहुँच आवत, समझे कि नहीं? वो लेबर बेचारा बड़े मेहनती बाटे। हाँ, तू डिमांडो करे रहे, हाँ, कि अउबे तो ई दे, ऊ दे, ऊ दे, शाम के ऊ दे, हाँ। अब बेचारे के देखो, एक ठो पार्ले जी खिया दिया, हाँ, मस्त बा एकदम। अरे बाप रे, अब का करी यार, जा यहाँ से। हाँ, मनई आवे वाले हैं, हाँ, तोहरे जैसे लेबर ओबर हमारे दुआरे ना रहे चाहिए। हटा यहाँ से, जा, जा, जा यहाँ से। जात ही यार, काम नाही करवावे के रहन तब काहे बोलाए लिहन, लौटाए दिहन। अरे का हो जीजा, कहाँ जात है बरबरात की? अरे का बताई, गौ मध्य सड़ुआइन। गौ मध्य सड़ुआइन, ई का होत है? अरे मतलब कि गाँव के सड़ुआइन यहाँ ना, पूरे गाँव के तो गौ मध्यन बोला जाता है। अरे तो काहे बरबरात की जात है? अरे का बताई, गए रहे दिहाड़ी पे कमाई, तनी लेट होइ गया, निकार दिहन और का, जात ही अब। अरे तो काहे बिना कमवा से निकाल दिहेस? अरे का बताई गौ मध्य सड़ुआइन, मालिक गए, 5 मिनट लेट होइ गया, हाँ, वही हाल बा कि अस्पताल में गए तो डॉक्टर कहे 5 मिनट लेट पहुँचे, स्टेशन पे गए कहे 5 मिनट लेट पहुँचो। हर जगह 5-5 मिनट वाला सिस्टम बहुत खराब बा। गुस्सा तो बहुत लागत बा, हेरत ही ओका जौन साला घड़ी बनाएस कि ओहमे 5 मिनट घुसेड़ देहेस। 5 मिनट के वजह से हर जगह काम बिगड़ जात है। मिल जाए ना तो घुटकी दबा दे सारे के तो टें होइ जाए हैं ठंडी में, निपोरिन जाए। अरे ई सब छोड़ा, तनी हमारे एक काम बाटे है, तनी कोन गोड़े के बा, गोड़ देता तो। काम तो तोहार हम करे बरे तैयार ही, हाँ, लेकिन दिहाड़ी चाही हमका। अरे दई देबे जीजा, कहाँ भगी जात हई? ऐसे भागे न पउबा, हम दौड़ाए के लेई थी। मतलब? ए दिहाड़ी, लई आवा फरुआ हमका द्या, ओकरे बाद देखा मजा। हाँ, पूरा कोन आतर सब सारे के गोड़ डाउब, पड़ोसियों के। अरे जीजा, तू तो बड़ा नीक है। देखा, केतनो तू स्माइल दे दे, हम आपन दिहाड़ी कम ना करबै। लेकिन सकलिया लौकिन जैसा बा। ए देखा, वहीं तुरंत गोड़ डाउब के। हट जा, हट जा आगे से। ले, होई गवा, लई आवा दिहाड़ी दे, चली हम। अरे जीजा, यहाँ खेते में पैसा थोड़ी ना लइके आई है, चला घरे देबै। ए देखा, बनवारी चूतिया नाई यहाँ, समझे नाई? काम यहाँ करवाए यहाँ, यहाँ पैसा दे। हाँ, अगर नगद ना हो तो दूसरे हिसाब से, हाँ, वो हमका पूरा करा। दूसरे हिसाब से का मतलब है? अरे फोन पे दे दे। नाही जीजा, हम तो खटिए देई। मैं देखा, फालतू बात कही नहीं, बस पैसा दे, बस काम कराए रहे हैं। अरे कहा था इहाँ हम पैसा लेके नहीं आई है, चला घरे दे देई थी। अरे वो तोहार जीजवा एक नंबर का सार हरामी है, हमका देखा था जर बुता था। हाँ। अरे जीजा कुछ ना कही, चला घरे देई थी। चली भैया, पता नहीं देई कि पेलवाई देई अपने जीजवा से। हाँ, कौनो भरोसा ना है, पलट जाए। देखत तहा मुस्की मारत रही ताकि हम दिहाड़ी कम कर देई। अच्छा, त एन दहिजरू के नाती, भगवती के पूतू, बतावा, गवा रहेनी कमाए, कहेन कि जात है कमाए, इहे कमाए गवा हैनी? हियाँ आए के भगत के सड़ुआइनी से बतियात हैनी? आवै आज घरे त इनकर बल भर हम कुटम्मस करी थी। आइ गया, आइ गया भगत के सड़ुआइनी से बतियाए के, हमसे त मिलाए मिलाए कहे कि जात है काम पे, आ जाए के हुआँ भगत के सड़ुआइनी से बतियात रहा है। अरे बाप रे, अरे पता फोकट में मार दिहे रे मोटकी। अरे वो नहीं करवाए दिहे, लेट होइ गया रहन। हाँ, तो इहे आवत रहे तो ओकर कहे कोन गोड़ दे पैसा देबे, मजूरी दे कहे रहे। अरे बाप रे, आय, आय, आय।